भैया तैं? बस बैठा है, बस पे? अच्छा, मने अबही 2-3 घंटा लागे। अच्छा ठीक बा भैया, आराम से आवा, आराम से। हाँ, चाहवा लइके पी लिया भैया, चाहवा। हाँ, उतर के वहीं कहूँ चाहवा पी लिया। अरे त का भा मंजन नाई के हया तो पी लिया चाहवा भैया, हाँ। अब गाड़ी बैठा है, 2-3 रोज होई गवा, का वैसे रहबा? चाहवा पी लिया, बिस्कुट लइके खाई लिया। अच्छा ठीक बा, ठीक बा भैया, आवा हाली आवा। हाँ, आराम से आवा। बस से उतरिया त कौनो टेम्पू वेम्पू कइ लिहा, और कह दिहा लाई के हियाँ घर ले पहुँचाई दे। ढेर पैसा ना ले, 100-200 ले और का। मुला लाई के आराम से छोड़े तब जाए। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। धरा, धरा। हाँ, चहिया पी लिया भैया, चहिया पी लिया। कलुआ रहा का रे दखिनाही, कलुआ रहा, हाँ? हाँ, ललका जीजी, हाँ, हमारे कलुआ रहा है। का कहिस फवनवा के रहा था, कहाँ पहुँचाया है कल्लू भैया? गाड़िया पर से उतरे कि नाय अबहीं? स्टेशनवा पर पहुँचे कि नाय? ते ललका जीजी गाड़िया पर से उतरी गवा यहाँ बस के है, यहाँ बसे पर बैठा यहाँ। अब बस से आए के हियाँ चौराहा पर उतरिहैं तो चौराहा पे कौनो टेम्पू वेम्पू बुक करिहैं तो वही लगे अइहैं। ने अबहीं लागी जाए 2-3 घंटा। अरे चला कौनो बात ही नाय ना, अब 2-3 घंटा में पहुँच तो जइहैं। अरे राम दे कहती है ललका जीजी, हमें बड़ी खुशी होती बा जीजी, हमारा कलुआ 2-3 साल के बाद जीजी शहर से आवत बा कमाई के बम्बई से। राम दे कहती है ललका जीजी, हमें बहुत खुशी होती बा, बहुत खुशी होती बा। अरे दखिनहा बहिनी, खुशी के बात ही हुए, अब कलुआ समझदार होइगा बाटे। हाँ, चार पैसा कमाए लाग, ढेर पढ़े लिखे ना, ना त का भवा, बहिनी 12ही ले पढ़े बाटे, इतना बहुत बाय। हाँ, अरे कहाँ तो ललका जीजी की पढ़ लिया और पढ़ लिया, मुला जब ओके पढ़े मने नाहीं लागत रहा त का करी। हाँ, 13ही 12ही पढ़े होते, 13ही 14ही 15ही, त भले रहत, नौकरी वोकरी लागी जात, सरकारी नौकरी। ए नाही रे दखिनाही, सरकारी नौकरी ऐसे नाहीं मिली जात है। भले भवा जवन ओकरे झंझट में नाहीं पड़े। हाँ, हमरे भैया यहाँ, उनके बेटवे जवन है, पढ़त है 10-15 साल से, 13ही 14ही 15ही 16ही कुली पढ़ी डराए, मुला अबहीं नौकरी नाहीं लागी। पढ़ाई के पीछे पीछे बेचारे बुढ़ाए जाता है। तोहरे कलुआ भले बाटा, 12ही ले पढ़िस, ओकरे बाद बढ़िया काम पकड़ लिस है, काम धंधा तो करत बा, चार पैसा कमात तो बाटे। और का चाही कहो बहिनी? अरे ललका जीजी, कलुआ पूछत रहा, अम्मी हो, तोहरी ताई कवन साड़ी लइके आई? कौने कलर के साड़ी लाई? लाल साड़ी लाई कि पीली साड़ी लाई कि नीली साड़ी लाई? कहत रहा कि ललका अम्मा से पूछ लिया। हाँ, मझिलकी अम्मा से और बड़की अम्मा से, उन्हों सबसे पूछ लिया, कैसे लाई है साड़ी, कौने रंग के? अरे फुरे रे दखिनाही फुरे। हाँ तो और का ललका जीजी? अरे हे हे दखिनाही, हमार कलुआ बेटवा चाहे जौने रंग के साड़ी ले आवे, हमें कुली पसंद रहे। हाँ, प्यार से हमारे बेटवा लइके आए, जौने कलर के रहे, हमें पसंद बाय। हाँ, हाँ, ललका जीजी, एक मारा हमहू कहे हैं कि भैया जवन तहिका नीक लागे, उहे ले आओ, हमारे सबका पसंद आई जाए। तो बस यह इंतजार बाटे कि हाली हमार कलुआ बेटवा आवे। हाँ रे दखिनाही, हाँ, हाली आवे भैया, हाँ। एक ताहे तो मुर्गा बनाए है अपने कलुआ भैया की ताई तो मुर्गा भात और रोटी। हाँ जीजी, हाँ, कलुआ का मुर्गा बहुत पसंद बाटे। हाँ बहिनी, हाँ, आज हमार कल्लू बेटवा आवत है बम्बई से कमाए के। बहिनी, उन्हीं के ताई बढ़िया मुर्गा, भात, रोटी कुली बनाए है। हमार कल्लू बेटवा 2-3 साल के बाद बहिनी शहर से आवत बाय कमाए के परदेस से, हाँ। हाली से आवे हमार कल्लू बेटवा, वही का इंतजार बाटे। हाँ बहिनी। अरे छप्पर पई बोलई चिरैया कि आज हमर कलुआ आवैया। छप्पर पई बोलई चिरैया कि आज हमर कलुआ आवैया। हाँ, छप्पर पई बोलई चिरैया कि आज हमर भैया आवैया। हाँ, छप्पर पई बोलई चिरैया कि आज हमर भैया आवैया। दखिनाही, अरे दखिनाही, बड़की जीजी हुए का जाना गोहरावती हैं हमें। हाँ दखिनाही, हाँ हो आवती हैं बड़की जीजी। का रे दखिनाही? हाँ बड़की जीजी, हाँ। अरे, कलुआ फोना वोना के रहा कि नाय? कहाँ पहुँचा बाय? उतरा गाड़िया पर से कि नाय अबहीं? अरे जीजी उतरी गवा बाय गाड़िया पर से। बस अब बैठा बाय, बस अब चौराहा पाए के उतरे। 2 घंटा लागे मनई। बाद चौराहा पर से टेम्पू वेम्पू बुक करिहैं, फिर वही लागे अइहैं टेम्पू से हियाँ घरा। अच्छा, अच्छा, मने फोनवा केहे रहा कलुआ? हाँ जीजी, हाँ, अबहीं केहे रहा। पूछत रहा कि बड़की अम्मा से पूछ लिया कौने रंग के साड़ी लइहैं। फुरे रे दखिनाही, फुरे, फुरे हमार कलुआ हमरी ताई साड़ी खरीदत रहा। हाँ जीजी, हाँ, पूछत रहा कौने रंग के साड़ी लइहैं बड़की अम्मा, पूछ के बताई दिया, वही रंग के साड़ी लइके आई। वही फैजाबाद में स्टेशनवा पे उतरा है ना, तो कहत रहा वही चौकवा में से खरीद के लाउब, चौकवा में बढ़िया बढ़िया साड़ी मिलत है, बढ़िया लपकौआ झपकौआ साड़ी तीनों जने की ताई। तो उहे रंगवा पूछत रहा जीजी, कौन रंग तुहका पसंद बा? अरे मोरी मैया रे मैया, हमारा कलुआ बेटवा हमका इतना मानत है, बतावा बहिनी। हमरी ताईं साड़ी लावत बाय बहिनी, हैं, हमार कलुआ भैया, हैं। अरे भैया हमार 3 साल बाद आवत बाय कमाई के बम्बई से, जाने बहिनी, हमें बहुत मोहात है, हाँ। हम तो कहती है बहिनी, जब झीन भरे का रहा, हम एकदम हमरे आगे पाछे लाग रहा है बहिनी, हाँ, बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़की अम्मा लगाए रहत रहा। राम दे बहिनी, आवे हमार भैया हाली से। ए जीजी हे, हम तो कहे हैं भैया चाय वाय लइके पी हुई ले। हाँ, अब 2-3 दिन से वही गाड़ी में बैठा बाटे, कुछ खाए ना पिए। हम कहा भैया चाय वाय पी ली है, वही लागे आवा आराम से। अच्छा, ये रखी है, हे, फोन कर बहिनी, फोन कर कलुआ के लगा। अरे बड़की जीजी, अबहीं तक बतिया किहे हो, अब का फोन करी दौड़ दौड़। अरे करबू दखिनहा। ला, देखी कौने रंग का साड़िया हमरी ताईं खरीदे बा। हाँ, अबहीं ना खरीदे हुए तो बताए दे, कौने रंग का साड़ी लेब हम। जा हो बड़की जीजी, कहे तो कि ले आया जवन तुहे नीक लागे, खरीद लिहे होए। मने घुंघुट्टा हो, फोन ना करबू तू, हैं? फोन ना करबू। तो सोझे सोझे कहि दिया कि फोन ना करब जीजी। हाँ, नहीं के देखत यह बहिनी, बेटवा आवा ना कि घमंड एनके होई गवा। जा हो बड़की जीजी, तू तो जवन बात ही करत हो। हाँ, जवन बात कही थी, जवन बात सही हुए, उहे बात ही हम कही थी। नाही हो बड़की जीजी, ऐसे बात ही नाही ना। कह दिया खा, शुरू होई गे तोहरे दोनों जनी का हंगामा, शुरू होई गे झगड़ा। वो तभी ना उखा, छोटी छोटी बात ही पे। अरे ललका जीजी काव करी, हमार मोबाइलिया चार्ज ही नाही ना, बड़की जीजी कहती है फोन मिलावा, कैसे मिलाई दी, स्विच ऑफ होई गे बाई तो। त घुंघटा हो नहीं के सोझे सोझे नहीं बताए पावत या कि हमार मोबाइलिया स्विच ऑफ होई गई बे, से फोन वाना जाए। अरे त बड़की जीजी, हम नाई जानत रहे जीजी कि तू ऐसे गुस्सा ही जाबू। अरे बड़की जीजी अपने फोन से मिलाई के बतिया कइ लिए, तोहरे लगे त फोन बाई जीजी, हाँ नहीं क्या? त हमें ई दखिनही सहूर नीक लागत नहीं। आई जा हो बड़की जीजी, तोहरे गोड़े गिरी जीजी, शांत होई जा जीजी, शांत होई जा, गलती होई गई हमसे। हेलो, हेलो, हाँ भैया कलुआ, हाँ। नमस्ते भैया, नमस्ते, खुश रहा भैया, खुश रहा। हाँ, कहाँ पहुँचा भैया, कहाँ? बिल्हर घाट? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, बस हम भैया मने हैं। अच्छा, आवा भैया, आवा, आराम से आवा। हाँ भैया, हे कल्लू भैया, हे, कहत रहे भैया ना, जब ये चौराहा पहुँचा भैया ना, तो फिर हमरी ताईं 10-15 ठो समोसा पैक करवा लिहा तो। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, बड़की जीजी का दिया खा। हाँ भैया, हाँ, बढ़िया गरमाई गरम समोसा पैक करवाया तिलक राम के दुकानी पर से। हाँ, अरे भैया, ये चटनिया ना भुलाया, चटनिया धरवाई लिहा और मिर्चवा बढ़िया कड़ुआ वाला, हाँ। हाँ, और का भैया, और मिठाई उठाई तो लउबे करबा, लउते हुआ बा। हाँ, नाही त, हाँ, नाही त होए त भैया, उहे जौन रसगुल्ला बा, रसगुल्ला बा, करिया वाला रसगुल्ला बा भैया, 2 किलो लइ लिहा हमरी ताईं। हाँ, और छेना क मिठाई लइ लिहा भैया, 3 किलो। हाँ, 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 छेना 3 किलो लइ लिहा, रसगुल्ला बा 2 किलो। देखत यह बहिनी, देखत यह, सुनत यह, यही के ताईं मटका कहती रही फोन मिलावे का, यही के ताईं। हाँ, हमार बेटवा कमाई के आवत बा, त ये लूटे पे लागी गई, अबही घरे पहुँचा ना कि लूटे पे लागी गई। हाँ। जवन दुई चार पैसा हमार बेटवा कमान हुए, तवन उड़ाई दिए। किता रसगुल्ला, समोसा, छेना, बर्फी लइके आवे। का जानी केतरा खात ही मटकाऊ। से हमें गुस्सा लागत है मटकाऊ के ऊपर। हाँ भैया, हाँ, हाँ। भैया, सड़िया ले है हमरी ताईं ना, हाँ, सड़िया जौन कहत रहे। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, हरियर कलर रहे है, हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, मैं हरियर कलर चाहती रही, हाँ। चला भैया, बढ़िया बा, हाँ, हाली आवा, हाली आवा, हाँ, हाँ भैया, हाँ, अउ भुलाया ना, जवन जवन कहे है, हाँ, 10-15 ठो समोसा पैक करवाइ लिहा, ओकरे साथे चटनी तीखी मीठी, हाँ, अउर रसगुल्ला 2 किलो अउर 5 किलो छेना। अच्छा ठीक बा बेटवा, हम तैका परेशान ना करबा, उतै ले आओ, हाँ, धरा थई फोनवा। अरे बहिनी, हमार कलुआ बेटवा आवत बाय हो। हमरी ताईं बहिनी बहुत सामान लावत बाय हमार बेटवा, हाँ। अरे बहिनी, हमहू का खूब मानत रहे हैं। नाक पोछ, नाक पोटा कुल हमही पोछत रहे बहिनी, जाने जब झीन भरे का रहा, हाँ। नहा धो के तैयार कर दियत रहे बहिनी, जात रहे स्कूले छोड़ि आवत रहे अपने बेटवा का। हाँ, बहिनी, हम हुए तो दखिनहा क बेटवा मुला बहिनी, हमका सबसे ज्यादा मानत है, हाँ। उतना दखिनहा के नाहीं मानत, जतना हमई मानत है, जाने बहिनी, हरदम बड़की अम्मा, बड़की अम्मा लगाए रहत रहा, जब झीन भरे का रहा। हाँ बहिनी, यही तो हमरी ता बहिनी, खूब बढ़िया बढ़िया सामान लावत बा हमार कल्लू बेटवा। बतावत रहा बहिनी, भाई फोनवा किहे रहा। बेटवा हमार हुए, आ मटका कूदी रहत ही, हाँ। जैसे जानी परत इनके बेटवा हुए, सग बेटवा। अपने कलुआ की ताई खूब बढ़िया लाल लाल स्वेटर बीनत है बहिनी, हाँ। बहुत बढ़िया डिजाइन बनाए है। देखा बहिनी, देखा डिजाइनिया जमती बा कि नाहीं? अरे बड़की जीजी, बहुत बढ़िया डिजाइन लागत बाई जीजी। हाँ बहिनी, हाँ, हमरे कलुआ के ऊपर बढ़िया लाल लाल कलर जमत है, हाँ। बहिनी करिया करिया बाटे तो ललका कलरवा ओकरे ऊपर बहुत बढ़िया खिलत है, हाँ। यही ताई बहिनी लाल लाल स्वेटर बनावत है अपने कल्लू बेटवा की ताई। आवे हमार भैया हाली से, हाँ। हाँ? अरे बड़की जिज्जी, हमहू कलुए की ताई बनावती है स्वेटरवा, हमहू कलुए की ताई बनावती है जिज्जी, तुही नाय। दे त बनावा हो ललका बहिनी, का हम मिनहा करती है? मुला हमार ज्यादा नीक बा, तोहार कम नीक बा, जानियो। हमार कलरवो बढ़िया बा, डिजाइनियो बढ़िया बा। अब बड़की जिज्जी तुही नीक यहाँ त तहार स्वेटरवो नीक रहे, तहार कलरवो नीक रहे, तहार डिजाइनियो नीक रहे जिज्जी। तोहरे आगे त हमरे सबके कौनो बात ही नाई। ला हमहू बड़े प्रेम से अपने कलुआ बेटवा की ताई बनावती है स्वेटर। हाँ। अरे हमार कल्लू बेटवा हमारी ताई साड़ी लावत बा, त हम अपने बेटवा की ताई स्वेटर बनाई दी बढ़िया। ठंडी आवती बा, हमार कल्लू भैया झाड़ के टहरिहैं, घूमिहैं। देखियो बहिनी, देखियो, ई दुनिया बड़ी मतलबी बा जानी बहिनी, हाँ। नहीं जवनी है ई ललका जिज्जी, नहीं ललका जिज्जी। जवन आज एतना कलुआ का मारी मोहानी है बहिनी, बड़ा प्यार आवत बाटे, स्वेटर बीन दिए हैं, हैं। अरे बहिनी, जब हमार कलुआ बेटवा जीन भरे के रहा बहिनी, छोट के रहा, यह वका छुअती नाहीं रही बहिनी, हाँ। ए, ऐसा कहे, नकहवा पोटहवा हमरे बेटवा कहे, नकहवा पोटहवा। जाने बहिनी, वका देख के ये मुँह बनाए लियती रही, हाँ। हमरे बेटवा का छुअती नाहीं रही। अब देखत बहिनी, अब देखती है, हमार बेटवा पैसा कमाए लाए, त फिर नहुक नीक लागे लाग हमार बेटवा। कल्लू बेटवा कहती है अब कल्लू बेटवा। अब पहले नकहवा पोटहवा करेठवा कहती रही ही। बे जो बहिनी उहे बतिया कह दी मुँह पे, त फिर मुँह बनाए नहीं है, हाँ? झलका पड़ जाए बहिनी पिछुआरे, हैं? झलका पड़ जाए। अरे का भवा दखिनाही, ते का बहिनिया मुँह फुलाए बैठी है? अरे यार, त खुशी के दिन हुए रे, अपन भैया आवत बाय बम्बई से कमाई के, परदेस कमाई के। अरे हाँ बड़की जिज्जी, हाँ, हमार कलुआ भैया हाली से आवे हुए त हमहू अगोरत ही अपने भैया का। यही सड़क के कोई लखत ही जिज्जी, दौड़ी दौड़ी कि कब आवे हमार भैया। अरे आई जाए, अब आई जाए, परेशान ना हो। बड़की जिज्जी हे, हम सोचत ही जिज्जी ना, अब की कलुआ आवे हमार भैया, त जिज्जी अब की कौनो बढ़िया लड़की वड़की पसंद कई के जिज्जी, और सगाई बरीठा जवन बाय, कई दियावा जाए, हाँ, कलुआ के बियाह तय कई दियावा जाए जिज्जी। अरे हाँ, अरे दखिनाही एकदम सही कहे रे बहिनी। यह बतिया हमहू सोचत रहे दखिनाही, और तय उहे बतिया कही दे। अरे त बड़की जिज्जी, हम सोचे वाली कवन बात बाय? झट्टै मंगनी और पट्टै बियाह करा जिज्जी। हाँ दखिनहा बहिनी, हाँ, झट्टै मंगनी पट्टै बियाह। अरे ललका बहिनी, ऐसे कैसे झट्टै मंगनी पट्टै बियाह होई जाए? अरे पहले लड़की वड़की हेरा जाए, अपने सब लड़की वड़की देखा जाए, पसंद करा जाए, तब कहूँ सगाई करा जाए, बरीक्षा करा जाए, तब बियाह हुए कि ऐसे बिना लड़किए देखे, बिना लड़किए के झट्टै मंगनी पट्टै बियाह कई देती है। बड़की जिज्जी, लड़की ना हेरे के बाय, लड़की बाय, जानी जिज्जी, लड़की बढ़िया नंबर एक नंबर टॉप लड़की बाटे। दखिनहा बहिनी, टेंशन ना लिही हो, बड़ी बढ़िया लड़की पसंद किहे हई हम, हाँ। एकदम इहे जान लिया, 36 का 36 गुण बाटे अपने कलुआ बेटवा की ताई। ये जान लिया बड़की जिज्जी, रंग रूप में एकदम नहीं कल्लू भैया की नाई बाय लड़की। का रे ललकी, मने कहे का मतलब बा लड़किया करिया बा? अरे त का भा बड़की जिज्जी, काली है लेकिन दिलवाली है। हाँ? हम ई नाय कहती है बड़की जिज्जी कि लड़किया करिया बाटे, हाँ। आ जैसे कल्लू भैया है वैसे उहो बाटे, हैं, रंगवा मा। रह दिया ललका जिज्जी, बतावे के तू रह दिया। हम अपने कलुआ के बियाह करियठी से ना करब जानियो। हाँ, देखती है बहिनी, हमार कलुआ तिनकी बहिनी सांवर बाटे, त हमारे बेटवा के बियाह करियठी से करवावती है, हैं? ए, देखती है बहिनी, हमारे बेटवा इतना पैसा कमात है, यही तरह का सुंदर मुंदर गोल मटोल बाय हमार कलुआ, अये ओकर बियाह करियठी से करवावती है। अरे जा हो दखिनहा, तू तो गुस्साई है। गुस्सा वाली बतिये करती है ललका जिज्जी तू। का हम ललका जिज्जी जानती नहीं तू कौने लड़की के बात करती है, हाँ? वही करियठी तो कहती है, वही करियठी के। जौन तोहरे काकी के छोटकनी बिटिया बाय, काली काली, पचहा दांत बाटे, जौने के 3-4 साल से हेरत है लड़का ना मिलत बा, वही तो कहती है, हाँ? अरे मोरी मैया, जा हो दखिनहा बहिनी, ऐसा नाई कहे के चाही तुहका। का नाई कहे के चाही ललका जिज्जी, तू ही वैसे उल्टा बोलती है, तब हमें बोले के पड़ा, नहीं तो हम नाई कहती ऐसे जानियो जिज्जी, तू ही मुँह खुलवाई हो, हाँ। का हो दखिनहा, का उ हमार श्याम पतिया बहिनी तोहरे कलुआ ले बेकारी बाय का? तू ही बतावा, तोहरे कलुआ ले बेकारी बाय? बढ़िया लंबी चौड़ी, हट्टी कट्टी, मोटी ताजी, तो बाटे बढ़िया देहगरी। कही करिया गोरहर के बात दखिनहा, तोहर कलुआ जतना करिया बा, ओतनी करिया उहो बा, वसे ज्यादा नाई न, जानियो कि नाई? ए लखा ललका जिज्जी, अब चुप्पई मारे रहू, जानियो कि नाई? हाँ, और एक बात काने खोल के सुन लिया, चाहे हम बुढ़ाई के मरी जाब, मुला वह करियठी से अपने बेटवा के बियाह न करब, जानियो कि नाई? हैं? ए बहिनी, हे देखती है, हमरे कलुआ भैया के अपने करियठी से लगाए हैं। अरे करियठी श्याम पतिया से तो लाख गुना बढ़िया बा हमार कलुआ। मान के धन हमार कलुआ बेटवा कमात है बहिनी, वका त एक से एक लड़की मिली है। लड़की आई है रिश्ता जोड़े वाली। जा हो दखिनहा बहिनी, तू तो हमका जवन जवन बात सुनाई दिहु। ए बस बस हम तो बतिये चलाए रहा दखिनहा, का हम फुरे फुरे के बियाहवा तोहार करवाई दियत है तोहरे कलुआ बेटौना के, हैं? अच्छा कलुआ के पसंद हुआ तब हम करवाइत बियाहवा। जानी दखिनहा बहिनी, जब लड़की लड़का पसंद ही पसंदा हुए तब भी बियाह हुए, तोहरे हमरे कहे से ना हुए, जानियो। ए ललका जीजी, तू कैसे कहियो, कैसे कहियो जीजी तू? अरे चुपाई मारे रहा रे ललकी दखिनही, चुपाई मारे रहा। जा भगवान, तोहरे दुई जनी तो अन्ना सही का लड़ाई लागियो आपस ही मा। अरे कौनो फुरे फुरे के बियाह करवाई दियती बा ललकी, सिर्फ कहतिन तो रही ही। अरे बड़की दीदी कैसे कही है ललका दीदी, कैसे कही, तू ही बतावा कैसे कही ही? जान लिया दीदी, हमार एकदम मूड खराब होई गवा ए ललका दीदी की बात सुन के। चुपाई मारे रह दखिनही, चुपाई मारे रह, शांत होई जा। तोहरे कहे से, वनके कहे से, हमरे कहे से कुछ ना हुए, जानू कि नाही? जब लड़की लड़का पसंदी पसंदा करिहे तब बियाह हुए। बढ़िया खुशी का माहौल बाटे, झगड़ा वगड़ा खत्म करा, हाँ। आ चला हाली से आरती वारती सजाई लिया। अब कलुआ बेटवा आवते हुए, हाँ, स्वागत करे के तैयारी करा। हमारा भैया आवत बाई कमाई के आज परदेस से। अरे चांद नियन चेहरा बा दुलहिन के यार, दुलहवा करिया बा। हाँ, चांद नियन चेहरा बा दुलहिन के यार, दुलहवा करिया बा। दुलहवा करिया बा, ओ दुलहवा करिया बा। चांद नियन चेहरा बा दुलहिन के यार, दुलहवा करिया बा। हाँ, दुलहा कई पेट जैसे इंडिया गेट, दुलहा कई पेट जैसे इंडिया गेट, इंडिया गेट लगे इंडिया गेट। हाँ, दुलहा कई पेट लगे इंडिया गेट, भोजन करेला 10-10 प्लेट, 10-10 प्लेट, हाँ, 10-10 प्लेट। दुलहा कई पेट लगे इंडिया गेट, भोजन करेला 10-10 प्लेट। दुलहा कई पेट जैसे इंडिया गेट, भोजन करेला 10-10 प्लेट। अरे टेढ़ भइल नाक जैसे लागे कुदार, हाँ, टेढ़ भइल नाक जैसे लागे कुदार, दुलहवा करिया बा। हाँ, टेढ़ भइल नाक जैसे लागे कुदार, दुलहवा करिया बा। नमस्ते अम्मा, नमस्ते। पाए लागी बड़की अम्मा। नमस्ते मझिलकी अम्मा, सबका नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ए गुलाबो, ए, तू करा नमस्ते सबका। नमस्ते मम्मी, नमस्ते बड़की मम्मी, और नमस्ते बीच वाली मम्मी। नमस्ते बहिनी, नमस्ते। यह लिया बहिनी, यह लिया। हमरे श्याम कलिया कहत रही दखिनहा करियठा। अब देखा बहिनी कवन करियठा आई गई। अब मजा आए। करे करियठवा, ई कवनी आए रे कलूटी तोरे सथवा, ई कवनी आए? अरे माई, ई कैसे बोलत यहा? अरे ये हमार स्वीटी हुए, स्वीटी। कवन सीटी रे करियठवा, कवन सीटी? सीटी हुए तो जाए के अपने घरे सीटी बजावे। हियाँ का करे आए हैं सीटी पीटी? अरे अम्मा, त कैसे बात करत है? अरे हमार, हमें चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो मम्मी। चुपाई मारे रही करियठऊ, कैसे पूछ के तू लाया है कलूटी का हमरे घरे? हे लखा हे, तोहारी अम्मा कैसे हमें कहती है, कैसे बोलती है? हमें गुस्सा लागत बाई है, जान लिहा। चुपाई मारे रहा स्वीटी, चुपाई मारे रहा। अम्मा गुस्सा नहीं है तब भाई ऐसे बोलती है। ए मोरी मैया रे मैया, कलुआ लभ मारी जे कैली से का जानो बहिनी। अच्छा ये दखिनही है, बगल हो तो बगल हो, बगल हो तिनची हम बात करी, बगल हो तो। अब बात करे के बाय जिज्जी, का बात करे के बाय? लइके आवा उहे बड़की लठिया, मारी मारी के भगाई दोनों मिला का। मारी सी करियठवा नाक काट के धई लिहिस हमार। करे कलुआ, ई बिटिहनिया के आ रे कलुआ, अब कैसे माला वाला तोलहने पहिरे यहाँ? बियाह हुआ कई के आवत हा का? बड़की अम्मा, हाँ, हमरे दोनों जने लव मैरिज करे हई। ये हमार स्वीटी हुए, स्वीटी। आही रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी। सोचे रहे बहिनी अपने बेटावा के बढ़िया धूमधाम से बियाह करबै। यहाँ गाँव भरे के नेवता करवाओ बहिनी, बफा सिस्टम लगवाओ, हाँ। बढ़िया नाच नाच के बारात विदा करबै। अब बढ़िया, खूब बढ़िया के दुलहिन लइके आओ अपने बेटावा की ताई। पे हे देखा करियठऊ के, करियठऊ के बियाह कई के आए हैं भट्ठा पर के मेहरारू से। अरे नाही अम्मा नाही, भट्ठा पर के ना हुए हो। हम बियाह कई के आवत हई बम्बई से लइके अपने स्वीटी का। हमार स्वीटी भट्ठा पर के ना हुए। करियठऊ नहीं के हमका अम्मा कहा ना तू आज के बाद से, हाँ? जा वहीं करियठक साथे रहा, और जहाँ से आए है तहाँ का चला जा। ये घर में तोहका रहे का ना मिले। जा जैसे आया वैसे निकल जा पतली गली। अरे बड़की अम्मा समझाओ, समझाओ बड़की अम्मा, अम्मा का समझाओ, हमरे माई का समझाओ। का समझाई हो बेटावा, तुहू जैसा आया, तोका बियाहवे करे के रहा त बताए होत्या भैया, हमहू दखिनही ललकी बढ़िया धूमधाम से तहार बियाह करा जात। रे अम्मा जी, विवाह हो गया है हमारा और इनका, अब क्या करना है विवाह? हम लोग लव मैरिज कर लिए हैं। अरे बहिनी, लव मैरिज कइ लेहे हउ, मुला सिर्फ तोही का पता बाटे। ए गाँव मा केहू को पता बाटे कि कलुआ बियाह कइ लिहिस? बतावा, चारि मनई सुनिहैं त का कहिहैं कि वनके कलुआ परदेस से बिटिहनी लइके आए बा, बिटिहनी लइके आए बा भगाई के। केहू ई थोड़ा कहे कि बहिनी बियाह कइ के लाए हैं, इहे कहिहैं कि बिटिहनी लइके आए हैं सहरा से भगाई के। बतावा बहिनी, कवन इज्जत पानी हमरे सबके रहि गए? नाई सोचे रहे कल्लू बेटवा तू ऐसे करबा, नाई सोचे रहे। तो बेटवा इहे मना कहत बा, गाँव देसवा छोड़ के कहूँ जाई भाग, हमहू ललकी दखिनही। काहे से तोहरे ये करतूत से हमरे सब केहू का मुँह देखावे लायक नाई रहि गए। ए बड़की अम्मा, हमरे बात का तिनची समझा। काव करी अम्मा, हमहू त सोचे रहे कि आउब हियाँ त तोहरे सब जनी के बताउब कि हम पसंद करी थी स्वीटी का, हमार वनही से बियाह कराई दिया। और तोहरे सबके रजामंदी से बढ़िया धूमधाम से बियाह करवइया रहे हमहू। मुला काव करी अम्मा, ये कहती हैं कि तू चला जाबा त फिर हम रही ना पाउब, तोहरे बिना मरी जाब। जब तू हमका लइके ना चलबा अपने साथे त फिर हम मरी जाब। त काव करी बड़की अम्मा, तोही बतावा, फंस गयो चक्कर मा। त इनके अम्मा बाबू के बलाई के भोलेनाथ के मंदिरे मा बियाह कई के त फिर लइके आवत हई। तोही बतावा बड़की अम्मा, काव गलत की हूँ? अब जो चला आई थी इनका छोड़ के, ये मरी जाती, त बतावा अम्मा, हमरे न ऊपर त कुली आवत। ए मोरी बहिनी, देखती हा बहिनी, जवन जमाना आई गवा बाई दादा, अब काव कही हमा काव नाई। जा हो कल्लू भैया, चाहे जवन हुए मुला भैया, ई कौनो नीक बात ना हुए। बड़की अम्मा, माफ कई दे, हमारी गलती माफ कई दे। हाँ अम्मा, जवन गलती भई तवन माफ कीन जाए। अच्छा ए दखिनही ए, गुस्सा थूक दे, अब गुस्सा थूक दे। जवन भवा तवन भवा, अब जवन लिखे रहा तवन हुए हुए के बाई जानिउ। हाँ, अब जा हाली से लइके आवा आरती वाली थरिया, आरती वारती उतारा दुलहिनी के। अरे दुलहिनी आई बाबा का स्वागत करा खुशी मन से। आरती ना त अब्बे कुली उतारा बड़की जिज्जी, तू जवन बात करती है। हमें के दिया के इहे मना कहत बा, लइके आई जूता चप्पल, अब पीटे लागी मुँहे मुहियल नहीं का। अरे मोरी मैया, चुपाई मारे रहो दखिनहा बहिनी, अइसा नाई कहे का चाही। जान लिया तोहरे घर के लक्ष्मी हुए हैं, घर के दुलहिन हुए, घर के पतोह हुए, ओकर स्वागत करा, ओकर इज्जत करा, उल्टा सीधा ना बोला ओकरे बारे में। और का हो दखिनहा, बड़की जिज्जी सही कहती हैं। का भाई बाई दुलहिनिया तनी बढ़िया सुंदर मुंदर तो बाय। अला हाँ, हाँ, ललका जिज्जी, पाछे ना हटिउ तू, हाँ, पाछे ना हटिउ, जले पर नमक छिड़के में पाछे ना हटिउ जिज्जी। अरे दखिनहा, जले पर नमक नाई छिड़कती है। अरे हमरे श्याम कलिया कहती रहे करियठी करियठी ना, तो देख लिया बहिनी, देख लिया अपने पतोहिया का। हमरे श्याम कलिया कैले सुंदरी बाई, ज्यादा ज्यादा गोरहरी बाई, कहत रहे बहुत। चुपाई मारे रहा ललका दखिनहा बहिनी, तोहरे दुइ जनी तो आपन अलगे अलगे शुरू कइ दिया थिउ। अरे त का करी बड़की जिज्जी, बात यही पे कहे के पड़त है जानिउ जिज्जी, कहे के पड़त है। जैसे दखिनहा हमका खूब सुनाई ही, वैसे हमहू जिज्जी कहि दिहे अब बात यही तो। अच्छा जा, अब ज्यादा बकर बकर ना करा, जा, दौड़ा, आरती थरिया लइके आवा, आरती उतारा जाए दुलहिनी के। दौड़ा, दौड़ ललकी दौड़। अच्छा ठीक बा हो बड़की जिज्जी, ठीक बा। दखिनहा ना उतारिहैं आरती, हम तो उतारबे करबे पतोहिया के आरती। हे ना बहिनी। आओ